एक नंबर ना यार। बर्बाद दे, उठा दे। बर्बाद सरवा खाली। मिर्चू का आदमी। ले पकड़ा। बरबरात हैं। सही से काम ना करते, बरबरात हैं। ले। अरे बुढ़ी माई हो। अरे, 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 अरे। ले, ले, गोड़वा ना दिखा सरऊ, तोड़ दे गोड़ हमार, हैं? तोड़ दे। अरे भाई, करे, ना दिखा गोड़वा हमार, हाँ? तो तोहे पकड़ा के चला जो हम तो थिमावत रहे ने। अरे, दे, कैसे थमावत रहा? कैसे थमावत रहे रे? कैसे थमावत रहे? बोल, कैसे थमावत है, बताओ। सरऊ न तुम उड़ी है, सरियावत, एकरे बाद गोड़े पटक देथन। इतना जल्दी लगवा। कतो जाबे का रे? हाँ? कतो जाबे? जल्दी लगब तै के? जल्दी ना लगब, तोहरे अनहरी चापे हम पकड़ावत है, काहे पकड़ा ना है? हम कहीं पकड़ ले, अब हम छूट गए हमारे हाथ से, का करी? कैसे छूटे? एक काम करते, सरियाओ, तै सरियाओ, सारे, तै सरियाओ, देखी कैसे छूटे हमारे, तै सरिया, सोचा था का? तो तादी गोड़ छोड़ निकल, एक काम ना कर पावे, हम भागी घरे। हाँ, लेकिन तू खटाई, चल, सरियाओ, ले पकड़, सरियाओ, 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 दोनों जन। सरियाओ। ए, ए, का करत है? हे, का करत है? तोके ना देखत का रे? हाँ? हाँ, गधा गाँव का तो रखे बोल। ना देखत का? ये सरियाओ दी। हे बाबू, देखा, इज्जत से बोला करा, ज्यादा ओवर ना मत बोला करा, नहीं तो हमार दिमाग खराब होत, फिर ओवर हमहू कइ देबइ। तो ऐसे ही देखने का करत, का ना करता। ए, का हौ रे? चला, कुछ काम बाटे। कवन काम हौ? चला, बतावत हई ना, चला, बहुत जल्दी चला। देखा, देखा, ये, अरे, हमेशा भतरवासी हौ तू। हाय, अरे, भतार एक घंटा काम कइले, हमेशा तू भतरवासी, या तो तुम तो बोलावे चली अइबू। देखा बाबू, हाँ? हम तोहका फिर कहत हई, हमसे ओवर जिन बोला, अगर हम ओवर बोले लागे ना, तू आउट ऑफ कवरेज क्षेत्र से बाहर चला जाबा। अरे, हम जानत हई, अरे, एक घंटा काम करेस ना, तुरंत भतरवासी, अरे, चला हो, कुछ काम बा, कुछ काम बा। कौन काम बा रे? बोल, कौन काम बा? हाँ, कौन काम बताओ? अंदरूनी काम बा। तू हमार भतार हा, जौन हम तोहका कुल बताई, हाँ? का रे? चला, बतावत है ना। अरे जो, जो कुछ घटा बढ़ा, सोखा साखा वाला जो कि लेबे तबने जो, अंदरूनी काम बा जो। तवा एक्का घंटा काम नाई करे से। तुरंत लियाए कि चला, ठोका हमें। ठोक जा हो, ठोकवा जा। एक काम करी, ईंटा पूरा गिन के चलब घरे। अगर एक्का ईंटा का केहू चुराएस, ईंटा जितना बचा रहे ने, उनके सबके माई गुफा में तुरंत डाल दे, बताए थे। एक, दो। तैके एक दाईं ना, हम 75 नइया समझाए दे, जब हम बाबू के साथे रहा करे, तब वहाँ बिना मतलब के जिन पहुँचा कर। नहीं तो उल्टी खोपड़ी के आदमी है, हमेशा ये सोचला कि बस करा गरमाई गई, अब आ गई, एक जात है। हाँ, तो बस ये काम रह गया बाटे, ये करे के बा हमें जिंदगी भर। तो और कौन काम है? तोसे कुछ कहे रहे ना? का कहे रहे? आ ये देखा, तो ना याद बा? हमें कुछ ना याद रहते। कहाँ से याद रहे, जब बाबू गांड धोवत था, हमार बात थोड़े बे ना याद तोहरा रहे। धोई देई। ना, जरूरत ना, हमार बस बात तू याद रखे रहा। तब बा कब कौन बात रही? बकत तो है ही है, तोहे हमरे बतिया भुलान रहत है। कह रहे ना तोका नैहरे चले के बा। माने तैके बाबू डांट देहेन, अब उनकरे डांटे के नाते तै नैहरे चलबे। का करने के चलबे रे? का करे बदे नैहरे जाए जात है? हाँ? कहे ना रहे, तोहसे बताए ना रहे? हमें का बता रहे, हमें कुछ नहीं पता। अरे भगवान, तोहरे मतिया में गोबर घुसा बाटे, हमारे ही बतिया तोहे ना याद रहते। चले के था बदे ओके बताओ। तोसे कह रहे ना कि भौजी पेट में लड़किया बाटे, वो फोन के कह रहे बहिनी चली आऊ, संभारे के बाटे। आज हम उनका न संभरबे त हमार के पड़ोसी आके संभरिए। अब हाँ, तो लड़किया होए के बाद, जब लड़किया होए लागे तब चली जाए ना, वहाँ जे का करबे? वो फोन करे रहेन कि यहाँ दीदी बहुत तेज पिरात है, इतने कहते ही हमार फोन रख दिना, पता नहीं अबदा बिबदम का भवे का नहीं केहू समझता है। नहीं तो पिरात में कौनो जरूरत थोड़ी है, पिरात में भक से निकल ही जाए। हाँ, तो निकल ही वाला होए, तभी तो फोन करे हैं। फोन करे रहे तो कैसे? हम ना जाते, भाग। चला, हम कुछ ना जानते, चला। पता ना लड़किया कब होए, कब न होए, बाबू लड़किया होए वाला बाटे, वो फोन करे रही ने। तो फोन लगा, पहले पूछ ले, होए वाला बा कि नहीं होए वाला बा। अब उनके इतना समय ना है कि हाँ बिट्टी हमारे पिरात है, ना निकलत है, उनके इतना समय ना है, हमारे पास समय ना है। चला। अब आए, बाबू पता पाए जाई कि लिया जा बाबू चला जाए भाड़ में, बाबू से मतलब नहीं हमें। नहीं, हम ना चल पाए। चंठ इंसान नहीं ते, इतना बड़ा काइया इंसान बाटे, का बताई, उल्टा सीधा बोले बताई। हे, चल बाकी नहीं चला हो। अरे पगला ये का रे? अब हाँ जाना बाबू, जब जनही सरवा ससुरारी ले जाए जाता तो घरे से मार के निकाल देही। हाँ, निकल जाए। वैसे भी हम भाई कादन सरवा मेहर बसुआ भजा हाँ, धीरे धीरे एकदम। कितना तू मेहर बसुआ, हमारा आत्मवा जानता है, तू मेहर बसुआ, सुअर बसुआ, क्या जानता है? नहीं तो हम अगर तैके जाए खुद जो उनसे पूछ। हम ना जा पूछे, तू जावा पूछे। अरे? तू जावा पूछे। जा उनसे परमिशन लेके आवा। नहीं बाबू जाए भाड़ में। माने बर्फ तक खाबे तय, और बर्फे में हाथ डाली हम। हाँ। पेटी में। तू ही पेटी में हाथ डालबा, हम ना जाब डाले। और जाइके अपने बाबू कहा कि हम लिया के जाते ससुरारी। कटहर कहा लिया जाते ससुरारी। जाबा। ससुरारी। चाप दे ढोलवा दे के ना उज्जर हो जाब हम, आऊ तो हूँ। हम ना उज्जर होबे, तू ही जा कहा और उनसे कह दे कि हाँ, हमरे मेहरारू के लिया के जात है। हाय, देख, देख, देख। हे देखा, हमार दिमाग खराब जिन करा। कहे ना, तू चला। जाके अपने बाबू से कह नहीं पावता, हाँ? तो कौनो न कौनो हमेशा जौनो चक्कर में हमें फंसाए रहत है। अब चली पूछिए भाई, वो जाए नहीं, जौन हरामी आदमी है इनकी। ओसी हमसे मतलब नहीं, अगर तू हमें न लिया गया ना, तो हम नदी नहर में डूब जाब, मर जाब, कुआं में कूद जाब, फांसी लगा लेब। लेकिन हम अपने नैहरे जाब, अपने भौजी जुबान दिए है। त अपने भौजी के कह दे कि तैके जाए का जरूरी, बोले, कह दे कि जाए कौनो हॉस्पिटल। हम कहे ना, हम जाबे तब उनका हॉस्पिटल लिया, जब लड़का हम होवाई। बस, ज्यादा मत चिल्लो, हमार अगर गटई बैठ गई ना, बहुत बुरा हो जाए। का करे बोलत हौ? तू काहे का बतिया नहीं मानता, काहे का बतिया नहीं मानता तू, काहे नहीं मानता? कम बोल, कम। अब भाई बाबू गए ना, अड़ोसी पड़ोसी सुनी। भाड़ में जा अड़ोसी पड़ोसी। जाबे तो जाबे, लिया चला हमें, हम कुछ नहीं जानित। हाँ भाई, तू जाबे क्या रे, तू थमाबू ऐसे ही ना? और का? खींच के बाहर निकाल। और का, थाम भाई। कहा थे, जा पूछ के आवा, उनका बता के आवा। जा, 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 जा। निकला है, हो, बैठा। अरे, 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 सोचे दे तनी, सोचे दे। अब हमरे जाइए सोचिए, बाबू गाड़ होई तब ना सोचिए। बाबू गाड़ ना, बाबू को भाई कह दे, कुछ जाते वो, ओकरे भौजी के लड़कियां हुआ ये बात है, बाबू कहे जाना कौनो जरूरी नहीं बा। काहे जरूरी नहीं ना? काहे जरूरी नहीं हो? काहे जरूरी नहीं ना? उनके भौजाई नहीं ना, अपने ये तो यहाँ पर आवाज बंद कर, बोल जिन, अपन आवाज बंद कर। लेकिन हम जब वहाँ कहा जाए कि लड़कियाँ होत ओकरे भौजी के लियाई जात, कहे जब पहले के मेहरारू रहे, लड़कियाँ नरकोई में हुआ जात रहे। तो पहले के मेहरारू कहत है बोल जिन तई, सोचे हमें। सोच भैया। एक काम कर, नौटंकी कर। हम केथा बदे नौटंकी कर, हम नौटंकी पटंकी न कर। नौटंकी करे को तब चल पाइबे, हम ना जानी। हाँ, सीधी बात। नौटंकी कर, पेट के बहाना कैले और मैया बापा के चिल्लो। एकरे बाद हम जाए कहते बाबू जो ओकर पेट पिराते और कहीं दवाई के ले जाओ तो कह देब जो के अंग्रेजी दवाई कराए ते के पेटे में इन्फेक्शन हो गया था, बहुत ज्यादा पैसा लागे, ऑपरेशन कराए को। तेकरे बाद जौन मिर्चू का आदमी है ना, वो पैसा खर्चा करी ने, कहीं जौनो ले जो कतौ के जहाँ सस्ती दवाई हो, तो वही मौके पर जौनो कह देब कि एकरे नैहरे जौनो हाँ, तो जा ना, जा, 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 हम समझ गए, हम नौटंकी कर लेबे, जा। हाँ भाई, नौटंकी करे में तो आगे थइये हो तू। नौटंकी बाय, नौटंकी के माई। जल्दी है या। अरे तो, अरे भाई, कच देनी। 125, 126, 127, 128, 129। ए बाबू। अब का हौ? का हो रे? ओ दगन के सन ओकर पेट पिराते, एक बार गए। देखा, देखा, सारे के देखा, 3 साल बिया एकर करे भा सारे के, इतनी जवानी चढ़ी बा, इतनी जवानी चढ़ी बा, ले जाए सरवा ऐसा चाम देस, ओकर पेट पिराए लग, देखा सारे के। रह गया एकदम छिनराई आदमी, जब देखा कौनो बात हो जाए, ले जाए चाप देस, ले जाए चाप देस, हमेशा अंडे बन सोचत रहत है, पता ना ओकर केथा बदे पेट पिरात है। पेट पिराए लग? पेट पिराए लग। पिरवाए दे सार पेट, हमें मालूम रहा, पिरवाए देसी। अरे सारे कितनी जवानी के चढ़ी बाटे हो भगवान। ओकर पेट पिरा, जल्दी अब हम ना जाने। एक काम करी, ईटा बाद में ना सके, पहले चली देखी का भाव करे हैं। अरे सुत, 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 बाबू आवत हैं, सुत, सुत, बाबू आवत हैं। आई। ज्यादा पिरात हउए? हैं? हाँ, नीमक पानी, एक काम कर, नीमक पानी गरमा के पीउते। उठ, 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 उठ। हाँ, नीचे, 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 नीचे बैठ जी, नीचे, नीचे, नीचे। आराम से, आराम से, आराम से, आराम से। करे को तो क्या? पेटवा एक बैग पिया ले, घर में ले जाबा, सारा तक हुमचे से चढ़ाओ ऊपर नीचे भया, तकरे बाद पेट पिराए लग तोर। हाँ? कैसे पेट बताओ, कैसे पेट पिराए? बोलते हैं रे? अगर बाप न रहता ना, तो उल्टा हाथ मारी, दिवाले में लड़ता, कपार फरसनी फाट जाते। तोरे राजू लाज शरम नाई लागत, कब का बोल देते, कब नाई? केतक शरम? तोर सारे कौनो भरोसा हबे नहीं करा। का पता ले जाए घरे में ओकर हाँ, घरे में चाप दे, अंदर जोनो नली सली फाट गए। हाँ। बतिया बात है। खुल जो है, कुल अजरा पजरा खुली। ओकर पेट पीड़ा लगा, हमें लगा गैस फैस प्रॉब्लम, पता नहीं का है। घरे में पैसा बा, ले जाए के दवाई देवा रहिला। और ले ना जाब। तब कहाँ जाब? ले जाए के क्यों रहिले दवाई देवा, बंगाले के दवाई दे, तुरंत दवाई चकाचक हो जाए। हम कहा थी हम अंग्रेजी दवाई ना करबे, हम करबे आयुर्वेदिक दवाई करबे, हम अंग्रेजी दवाई हमसे ना हो पाए। अरे, आयुर्वेदिक दवाई, आयुर्वेदिक दवाई, अंग्रेजी दवाई। हम तो कहा थे अंग्रेजी दवाई कराइ ले, भना भन ठीक हो जाए। ऐसा ना बाबू, सुना, एके अंग्रेजी दवाई सूट ना करती। हम अपने नैहरे जहाँ से दवाई लेत रहे, वहीं से दवाई लेब। नैहरे से? अरे तनी ते आपन शकल देखा, नैहरे जाए वाली तू, नैहरे। कबू नैहरे की दवाई खाबे हम? ऐसा नहीं, नैहरे फेरे ना जाए। एक काम करे के ले जाए कि गाड़ी बैठा, तुम ले जाओ, दवाई देवे के तुरंत। नहीं है, यहाँ की दवाई एके सूटे नहीं करत ना। हाँ, यहाँ की दवाई खाए पेट फूल जाए, पेट फाट जाए, पेट फाट जाए हो, गर्मी आवे लागे, उल्टी हो जाए, कपार फाट जाए, कुल हो जाए। हे, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। वैसा ना बाबू, बियाहवा जब आए रही ना, तबे एकर पेटवा पिरात रहा। तो ई अपने नैहरे के जौन वो बाई धन, उन्हीं दवाई लेते, वो आयुर्वेदिक दवाई जौन जड़ी बूटी वाला देते न, तब ओसे जौन के दिक्कत ना होते, वही दवाई पड़े। हाँ, आयुर्वेदिक। अरे हम तो कहा थी यार, आयुर्वेदिक दवाई मत ले, तुरंत ले जाके दे, ओरैला दवा दे, ओरैला। तुरंत ले जाके गाड़ी उठा, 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 ईंटे के अंदर उठा, उठा। झोला लेके जो। सुनते ना। चल रे। हाँ, ले जो, ले जो, ले जो, हाँ, ले जो, ले जो। हम अंग्रेजी दवाई ना खावे, कहते न हमरे पेटे में इन्फेक्शन हो जाता, हमसे खाना पीना ना खवाते, उल्टी पलटी होए लागत, हमसे ना होए। हम खाबे दवाई तो अपने नैहरे खाब, नहीं खाबे नहीं करबे, मर जाबी। मार फंसे। कौन मार फंसे रे? ई मरबे केस फेस होए तोरे से खूबे, तब तू सही हो जाबा। देखा, बहुत मूड़ी औरत बाई, जाने? हाँ। वैसे जब बियाहवा का आए रही ने, जेकर पेटवा जौन हो रतिया में एक बैग पिराए लगा, त दवाइया हम लिया रे बंगलिया के, खाए से करी पेटवा में घपा घप छाला निकल के इतना बड़ा बड़ा। त हमके कैसन छाला निकल, कहा था हमें अंग्रेजी दवाई सूट नाहीं करत, हम एक वैदिक दवाई करी थे, तो उन्हीं के दवाई लेई थे, उन्हीं के दवाई लेबे तबे सही होए। अब हाँ ले चलब जरूर अंग्रेजी दवाई खियाए देबे के, कौनो डॉक्टर दे दे, पेटे में छाला साला हो जाए, अंदर कौनो समस्या हो जाए, तो ऑपरेशन ऑपरेशन करावे के पड़े, 50-60 हजार रुपया लगावे के पड़े। अब वहाँ जाए खाली 10-20 रुपया, 50 रुपया में काम हो जाए। अब भाई तोरे ज्यादा पैसा बड़ा होए तब अंग्रेजी दवाई करवावा, यहीं से का दिक्कत है वो तब ले। चल, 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 ले, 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 ले। रुक, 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 बैठ, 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 बैठ। अरे माई रे। आराम से। उतरा, उतरा, उतरा। हट! गोराचारे नहीं के। अरे, अरे, अरे। अब हट के पहाड़ा फाड़ जब एक उतार। उतरा, उतरा। पहिले जे दिक्कत में ओके ना उतारत था, उतारत था बाबू के। एकदम ये उबियाल है बा। कहाँ लइकवा? अब भाई लड़कवा ससुर भवाई ना का लड़कवा दिखा दी तोहार। आय? पागल सारे। करे बच्ची? हाँ काका। चल बच्ची, हम काल तक के तेल भरा देब, तनको दिक्कत जी ले। अरे नाही काका, तोहूँ बाटा बेतना दूरी बिदा का तेल पानी, फिर चला कबहूँ तो भराए दिए। नाही बच्ची, देख पानी ना चल, भरवाए देब। एक अखर में तू भाई सुन लेत है, बस जान ले उतने बहुत है। अरे, उ तो हमार करम बा, भरवाए दे, बाद में फिर अबे चले खोए ना। अरे बच्ची, भरवाए दे। अब ई कहा थई, पतोहिया के देखभाल तोहई करे। अरे नाही बच्ची, ओकर पगला कवन भरोसा सारे के। अब उन्हें झंडू के देखते है, दिमाग से पैदल हैं। ओ ससुर के उल्टा सीधा काम कर दे, हमही चौकन्ना रहा। हाँ, बढ़िया से ओके खियाए पिया जा, देखभाल करे। नहीं बच्ची, हम कुल देख लेब। जूस वूस देहे जा बरोबर। ठीक है बच्ची, जो। हाँ। अरे मैया रे। आराम से, आराम से। ई कहत रहे? हाँ। लइका काहे ना भल? अबे टाइम ना भे बा। कब होए? हम देखा पगलवावा जी ना, हमार पेट पिराता। ठीक है, आराम से। पा लागी बाबू। खुश रहा बिटिया, पा लागी ससुर जी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बाबू, का भई? अब हाँ, कहाँ का भई? तोहई कहे रहे पहिले आवे का, तू आवत हो इतना दिन बाद। अरे बाबू, जानते यहाँ ना लेट हो जाए थे, अब ये नहीं माने अबे कुछ भना है? नाही, अब हाँ कहाँ हो जाए। अब एक जने पूछत हन का भई? अरे इंसान आए, इंसान पैदा होए, जानवर थोड़ी पैदा होए। अरे फोनवा घर आ गया, रात रात हम कहीं कुछ भा होए, अब तो मैं पूछ ली कौन बड़ी बात होई गई? नाही, जैसे पूछे थे का भई, लड़किया होए और का होए? वो तो होबे करे। पगलन की नहीं बात करे। कुल ठीक बा, बिटिया है। ओहो, आ गया लड़किया के बाप। का पट्ठे का हाल बा? सही बा। हैं, सही बा? हाँ। देखा अच्छा। सारे मुहचिया रे भाई, ना कहत पानी दाना लिए देई। तैके देखे के बाद ने ऐसा लागत है कि जौन जैसे कौनो पागल कुत्ता उत्ता रहे। हाँ, बदलाव ना आवा तोरे अंदर। देखा बाबू। बाऊ का देखी, करतब तोहार वैसे ही हौ, का करबा? हम्मे सरवा उहइ बात नाहीं भुलाते कि बियाहे जौन जूता चोरावत हिन सड़ुआइन, ससुरे चोराइ ले गइन जूता। जीजा हमें पैसा चाहे। और ससुर जी, तबियत पानी ठीक बा? एकदम चकाचक बा। यह इनकर मेहरारू के लेके हमहू परेशान है। कैसो डिलीवरी फिलवरी होइ जाए तो हमहू झमेला से निकल जाए। का करबा जब तोहरे पतोही के भतार जब नाहीं ठीक बा, आधा बा दिमागी बा। मस्त रहा, मस्त रहा। देखा बा या, एक जने से रही ना, ये डाकत चली गइन, घरे में से उठाइ लियाइन, गोड़ धरई बदे। अब पेट फूला बा त नाहीं कहें जौन है, अंदर रहइ दे, आराम करइ दे। पगलेट का जनी के यहाँ के। पागल है, घचर घचर बोले जाता, ना बोलते, एकर का मतलब है? घचर घचर काते के कौन जरूरी रहा, देख के चली आओ तो। मत रहा, कहरत रही ना, अकेले इनका जियरा नहीं लागत, हमके चला हुई बैठी रहो आराम से, जियरा लगे। हे भौजी, का बताई? कुर्सी हर करा, कुर्सी हर करा, कुर्सी ऊंचे खाले करे, अब वहाँ जवन आवे तब आए हो लड़के हो आवे, चपहार देबू गिर पड़ के। हाँ, बैठे आराम से। बाटू ठीक ठाक? हाँ जीजा, ठीक है। हाँ? ठीक है। ठीक बाटू? नहीं है, पिरात है। पिरात बा तो जौनो पीरा कम करा, आई हऊ ने। करबे करब। हाँ। का हो? हाँ। कितना टाइम बा भाई? पता नहीं। पता ना? हाँ। तहिके ना पता का? ना, हमें ना पता। केहू दूसरे का का तभी? नहीं। नहीं, जब तक के पता ही ना आए बा भाई, कितना टाइम बा, कब हो, तेकर मतलब का पूछत हा? जानत हा ओकरे बारे में, तब हुई जा। नहीं, मजा ले भी जौन हउआ, अटकाई हउआ तो जाने के। भौजी जनिहैं। भौजी जनिहैं। इन्हें नाहीं पता घोड़ा सार की। इन्हें नाहीं पता बा कितना टाइम बा, कब होए, खाली मजा ही ले जानत रहे। कहा थे ससुर जी? बोला दामाद जी। कितना टाइम बा में? अरे यार, हम्मे का पता, भाई गए रहे जांच करावे, भाई अंदर ना गए, भाई पतोह लागत हैं। अब डॉक्टर जाने कब के समय बा। तार भला भैन। एक मिलत बकलोल बा, कम से कम तोहे तो जानकारी रखे के चाहत रहा, कितना टाइम बा, कितना टाइम नाहीं बे। बकलोल उ तो बटबे की, लेकिन ओसी महा बकलोल तू अहा। बाबू का मालूम बाटे, इनके का पता? पूछे जाता, पूछे बताऊं का भौजी पूछे ना। अरे, कहता ही बाटू बकलोल तू है कि माने ये ना पता करी। का करी ये पता कइके? हमार बाबू रहा होते ना तो जैसे पहुँच के देखत रहा होते, निकरा कि नाहीं निकरा। हाँ, तो तोहार बाबू चंडाल हन, कुकुर हन, लुकलुकात रहत हैं। ए दीदी, झगड़ा शुक्र मनावा। मार करबा का यहाँ तू? नहीं ससुर जी, जैसे कहत रहे, इतना जानकारी तो रखे के चाहे। जब तहार लड़किया लंठ बा, एके जौन ये नहीं पता बा कब के डेट बा, कैसे का जौन हमें लगत है दूसरे खाओ। अब डॉक्टर जानत हन, डॉक्टर होए ही काहे अच्छा, दे तो बाबू, तू पगले इंसान के मुँहे लागत है। अल्ट्रासाउंड करा रहा हूँ कि नहीं करा होते? हाँ जीजा, करा रहे, जब पिरात रहा ना, अल्ट्रासाउंड करा रहे, कहे बे 15 तारीख के डेट बाटे। हल, हल। गई भैंस पानी में। 15 तारीख के डेट बा, आज हो 5 तारीख। का हो, का करबू? रहबई ही। रहबू का घंटा रहबू? और का? 15 तारीख के डेट बा, आज 5 तारीख बाटे, 10 दिन ये तू रहबू, रह का करबू? बाबू जौन निकाल दें घरे से। हाँ, निकाल दें, हम रहबई ही, अपन भौजी के सेवा पानी ऐसा करबई। ना सुने है। हे भौजी, तू जा अंदर, जानू, फालतू ही तू बैठी जा अंदर, हम सबे जात है। ना जात है, हम ना जाबे, जाने कि ना, तोका जाए को जा। कटार छोलबे तमे? हाँ, कटार छीलब। हैं? हाँ, हम ना जाबे। भाई लड़किया होए 15 तारीख, 10 दिन समय बाटे, तखनी का ये करही। हाँ, चला, चल, चल। हाँ, तू ठिकाना कैलहू, जानत हऊ कैसन है ने? ओसी हमसे मतलब ना, तू बाबू समझाई लिया, अपन देख लिया, अपन बनो भूजा। बाहरे कटवा हन का, ऐसन बतिया था तू। का करे तू सती होत हऊ? अब वहीं पैदा करबू का? जा सुता आराम करे, समय पैदा करा ओके। बैठे बैठे वहीं ठास ले, गैस चली जाओ भौजी, पहुँचाई दे। पहुँचाए दे, पहुँचाए दे, उनकर कौनो भरोसा ना है। जा, जा, जा। पहुँचाए आवा, बैठे रहे, अब गऊ तो उठा लिया। तो चली जात हैं, थोड़ के हिलिए डोलिए, जल्दी पैदा होए। 15 बजे दसई आ जाए। बोला। बाबू, हमरे बाबू के जनते ही है। वो तो बहुत खुरपाती हैं। वो है कितना खर आदमी है, तो 10 दिन रह का करही बिना तो हम मतलब जाए का करबे, फिर 10 दिन बाद वही बा ना, हम ना जाबे। अरे बाबू, हम जाबो अब ना, फिर जाना आना, भाग दौड़, दोपहरिया, इतना हमार जिंदगी रोक जाते। जिंदगी भर जौनो बाहर ही रहबू ते। बाहरे का आसरा, तू बाबू समझाई लिया ना। घुसई ना देही, जान लू। कैसे ना घुसे दे, तू है या ना? हम का करे? का कह दिया ना? ओकरे भौजी के लड़के होई गयो बा। जब इतना झमेला रहत, का करे? दत्त तेरी बाबू के दिमाग खराब करे बाटेन। हम जाबो अब ना। ए, सुन रे, ए। ऐसन कर, 15 तारीख डेट बने, अब 10 दिन समय बाटे। अब चल जवन होगा, जब दर्द पीड़ा चालू हो जाए, तो फिर फोन लगा दे, फिर भाग के चला आवा जाए। हाँ, कहाँ से भाग के चला हुआ हो? तोहार बाबू ऐसे खोइए टेंशन। कैसे 8 दिन बाद आवे दे, हमार बतिया तो हम जाबे नहीं करब, हम यहीं रहब। पहिले ही पता रहा होते ना, चले के बाद हमें फंसात, भगवान जाने हम लियाई रहा होई। अब हम जाब, उन्हें कौन जवाब देबै हम? ससुर जी, तू समझत नाहीं है, बहुत खतरनाक हैं। कहीं घरे में रही ना। बने वाली बात नाहीं बे। अब हाँ, जौनो कहीं के लइके सारे जौनो खाना, अब तोही सोचा, खाना पीना बनावे वाला हमरे घरे केहू बा, हैं? केहू देखभाल करे वाला बा? उन्हें दिक्कत होए खाना पीना में, अब गुस्साई जाए तो कहीं दोनों घरे में रहे कि ना हो। ए, यहाँ आओ रे, सुने। यहाँ आओ। का बैठा है? जा देखा, जौन हो गए, सोर तेलो लगावा, जा, तेलो लगावा, तोहे ससुर से पता ही नाहीं बाटे। पता ना कैसे एकर तू बियाह कराई दे, झूठ मूठ खेत बारी दिखाई के, भौजी के बिना लगे दहेजे के। तेल लगावत रहे का? बैठी रहे। यार आओ। सुन, अबे 8-10 दिन के समय है। हम कहे ना, ना जाब। अरे, हमार बतिया सुन जो ना, ना जाब, ना जाब, ना जाब। देख ले बाबू। तो बाहर ही रहबू जिंदगी भर, बाहर ही रहबू तब। लुक लुकाबू कुकुरियन की नहीं। नगद नेवर बनवाए देत, आराम से खाता पीता, नगद नेवर के हमें जो ना, हमें ओकर बात नाहीं बा, हमें टेंशन नहीं है, निकाल दे, घरे में रहे नहीं, इतना हरामी आदमी है। अरे तो तू समझा पहले हमार बात सुन, जैसे तैके लियाई के आया है, 8 दिन बाद उसे तैके फिर लियाई के आ सकते हैं। हाँ, नाटक नौटंकी कह के हम कैसे आए पाए, 8 दिन बाद तू घंटा हमें लिया के, हम जावे नहीं। हमार बतिया सुन, चलब जौन हउए, जैसे कह दे बाबू जौन हउए कि वैद जौन हउए, 8 दिन बाद फिर बोल, दवाई दिहे ना, आराम बाटे, 8 दिन बाद फिर जौन बोलाए ना, दवाई दे, अगर 8 दिन बाद दवाई नहीं लेई, तो वो बन गई, बीमारी बन गई पेटे में अंदर, बढ़े चालू कर दे, और 1 हफ्ता बाद फिर एक दवाई लेके होए, तो वही बातचीत पहले कर रहा जाए, जैसे जौन फोन जाए तोरे भौजी के दर्द पीड़ा चालू होइ गए, तुरंते दर्द से निकल लेवा जाए। पक्का नहीं? नहीं, कच्चा। तब नहीं, पगलेट का जनी क्या। कब जैसे आज बहाना करे, चला पहले जौन समझाए बुझाए दे, उन्हें पहले ही बताए दे, उन्हें हड़काए दे, बीमारी बहुत ज्यादा होई हो, ऑपरेशन करावे पड़ सकत है, तुरंत वो छुट्टी दे दे, चल, निकल ही लागे, लेट करे कोनो मतलब ना। बाबू, तब हम जात है ना। हाँ, चल, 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 चल। जब मतलब दिक्कत परेशानी होई, फोन एकदम बारंबार किए रहा ताकि हम जल्दी आ जाई। तुरंते पहुँच जावे, तब उनकरे एको पैसा के दिमागे में अइबे न करे कि नैहरे रहाई गया हो। तुरंत पहुँच जावे, कहीं बेकर मतलब दवाई लेके आए के तो छुट्टियो दे देही। हे भौजी, हम जात हई हो। चल। अब सुने, खाना पीना जिन बनावे दी है, खाना पीना अपन बना लिया, पगला सारे से खाना पीना बनवाए, अपने पतोह से कुछ करवा जी ने भोग जाबे। नहीं, नहीं, अब हम भाई बना बना खियावा जा, तेल लगा। चला, चला, दोपहरिया में चलबा। का रे बच्ची। हाँ कक्का। तोहने पढ़े जात है ना? हाँ। अच्छा, कहा थी तब तो तोहने खूब मटर निखोरत होबे। मटर? हाँ, मटर। निखोरे, निखोरे, निखोरे रहो। यही उम्र समय है। अब ना निखोरबे त कब निखोरबे तोहने? हाँ, मटर निखोरे, निखोरे रहो, निखोरे रहो। कैसन मटर कक्का? मटर मतलब जानते नहीं का? नहीं। मटर मतलब माल। जाने? हाँ। कक्का माले के बात करते हैं यार। हाँ, मटर निखोरे रहो। अगर बियाह शादी हो जाने, एक मटर निखोरत निखोरत पूरा जिंदगी पार हो जाए जाने। अच्छा कक्का, हे कक्का, कहा थई, हमने तो माना मटर ना निखोरे, तू जब लवंडा रहा होबा, तब तक खूब तितली फंसा रहा होबा ने। हमार पूछबे जिन करा। हैं? हमरे पीछे इतनी तितली रही, इतनी तितली रही ने, एक तितली के ऊपर चढ़ी, वो तितली छोड़ दे, फिर दूसर की तितली चढ़ी, वो तितली के ऊपर चढ़ी, ओके छोड़ दी, तब तीसर की तितली चढ़ी। ऐसे चढ़ा चढ़ा ने हमार पूरा जवानी बर्बाद हो गया ने। अच्छा, तो कक्का यही बात पे 10 रुपया लिकारा, तुरंते नमकीन ले आए और मजा आ जाए खाए में। हाँ। ये खुरापात कहाँ जागे तो दिमाग में? हाँ? हाँ। अरे कक्का, नमकीन लिया एकदम सेव वाली, एकदम बढ़िया नमकीन। चल उठ, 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 उठ। अरे? बतियावत, बतियावत खुरापात जा नमकीनी वाला। हे, चल रे, हट, हट, हट। बाबा, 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 उठ, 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 उठ। मतलब ना देबा? नहीं, ना, पैसा, पैसा, हट, हट। अरे यार, तो नमकीनी सोचे पाई कक्का एक नंबर आदमी है ना। ना, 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 चला, चला, उठा, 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 उठा। नमकीन दे देता तो नमकीन लिया। हमारे ही खा नमकीन साथे घुसल वाले, खा नमकीन या। सरवा नमकीन खाया है। अरे का पतोहिया? का बाबू? पेट ठीक बा तोर? हाँ। बड़े जल्दी लौट जाए। हाँ? फटाक से नहीं गए, दवाई ले, तुरंत चल दे, भीड़ भड़क्का रही नहीं, भाई अपन दवाई दे, नहीं करे बाद जो चल दे। अच्छा, मतलब भीड़ ना रही, एकर पेट ठीक बा? हाँ, आराम बा, एकदम चकाचक फर्स्ट क्लास बा आपकी। भीड़ ना रही, तुरंत दवाई ले, दोनों चल दे। का देखत है? दवइया कहाँ बा? दवइया कहाँ पतोहिया? हाँ, हाँ। बताओ तो। कहाँ बा दवइया रे? पूरा काट के ढोलवा दे, चाप दे, उज्जर हो जाए। काहे के जो ना सही से बैठे तो पता ना कैसे बैठ गए जो ना। दवाई जो ना हाथ एक पन्नी में दवाई ले रहे, मैं लागत के तो झटका फटका लगा, हाथ में छूट गिर गए। चल भाग, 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 भाग बाहर। मतलब का थी, तब एक कैसे आराम है? वो बैद पिया दे रहा है ना, बैद पिया रहे ना के जो ना के करे मुँह में डाल के पीस के जो ना पिया रहे ना, के चाटे वाला रहा, चटा रहे ना के आराम बाटे। ठीक है, ठीक है, तब ठीक है। आखिर एक हफ्ता के दवाई दे रहे, एक दाई खाए, वहाँ फिर पिराए लगे तो का हो तब? हाँ? वो कहते ही बाबू ना, वो बाई जो ना गए, कहन कि ले जाए तो दवाई आराम हो जाए, एक हफ्ता बाद फिर ले जाके दिखाई दिए, नहीं तो जो दिक्कत। हट, पागल सारे नहीं ते। दवाई सरा गिराई का आवत है, एकरे बाद एक हफ्ता बाद फिर जाबा, घंटा जाबा सरा तो होई, कतरा जाए खब गई। अब हो गयो। दवाई देहरा गिराए रही। अब जाही ना तो तैके हम। ले, कम से कम सरवा को झूठे ले। चल, वहाँ से ईंटा ढोए, वहाँ से। यहाँ सरिया, वहाँ से ढोआ। ना, संधा ढोआ यार। तुरंत जो ना, वहीं ईंटा ढोआ, तब तक ईंटा ढोआ। जा तू ढोआ। हाँ, हम चलते, लेकिन आ जल्दी खाए पी के, पानी नहीं पी के, जल्दी भाई। बहुत जल्दी आराम होई है।